जवना बनावे गइली रेल के किनरवा, जवना बनावे गइली रेल के किनरवा, सरर सरर गाड़ी चले भागे इंजनवा, बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा, बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा। गेड़ुआ भरावे गइली रेल के किनरवा, गेड़ुआ भरावे गइली रेल के किनरवा, सरर सरर गाड़ी चले भागे इंजनवा, बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा, अरे बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा। सेजिया लगावे गइली रेल के किनरवा, सेजिया लगावे गइली रेल के किनरवा, सरर सरर गाड़ी चले भागे इंजनवा, बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा, अरे बड़ा नीक लागे राजा उहे गाड़ीवनवा। अरे दादा हो, हाय रे मोरी मैया, हमरे गोड़वा पैलवा कहाँ चला गए नाई देखात है। आई रे दादा, लागत है कि हम गए रहेन, वह खेतवा में गए रहेन, लागत वह तो नाई गिरा, कि नलप गिरा, कि घरम गिरा, कहाँ गिरी रे? हाय रे मोरी मैया, अब का हुई? इतना मेहनत से मेहनत मजूरी कई के बनवाए रहेन। हाय दादा, अब का करी हम, कहाँ हेरे जाई? हाय रे दादा, गाना गावे चक्कर में अपन पायल हम भुलाई गेन। देखी हर बार देखी कहाँ हेराई गे दादा। अच्छा पहिले यहाँ देख ली कि तबियत लगा, अमेजोक लगा देख ली, सोफोक लगा देख ली, तब जाई बहिरे हेरे, पहिले घर में हेरे ली, पहिले घर में देखी कहूँ यहाँ वेहर में ना गिरी गा हुए। आ हैजा परे जाए, मती मरी गई रही हमार कि कहाँ गए ना ध्यान नहीं दे पान, यहू नहीं देखात है, यहू नहीं देखात है। अहुए यहू उल्ट पलट ढारेन, यहू नाई पाइत है। अच्छा, मेजवा के देख ली, ओकरे बाद जाई खेतवा में देखी, फिर ललका देखिन हस पूछी, कहूँ अनके लोग ना पाए हुए, होइ सके पाए हुए तो दई दिए। आ जरे जाई यहू नाई बाय, का जनी कहाँ धई दिहूँ कि पता ही न लागत बा कहाँ धई दिए हैं। समझ में नहीं आवत बा कहाँ धई दिए, कौनी जगही धरेन, कहाँ हेरान, धरेन की हेरान। एक पायल मिला, एक पायल नाई देखाती बा कहाँ बाय। जाई देखी। ए ललकी, आ ललकी दखिनही से पूछ ली, आ दिमाग काम नाई करत है, इतना टेंशन होई गया है, इतना टेंशन होई गया दीदी लोग कि का बताई। एक तो हमारे चैनल नाई चलत है, आ तोहरे सब सब्सक्राइब नाई करत हो, लाइक नाई करत हो, कमेंट नाई करत हो, आ एक तो ई टेंशन बा कि आज हमार पैलो हेराई है। आ हम का करी, कौनी दुनिया में जाई, बूड़ मरी जाई, बताओ तोहरे सब, तोहरे सब का का करी हम, तोहरा सब नाई साथ देत हो, अब हमार तो पायल हेरान है, एक तो वो टेंशन। अब ललका के बलाई एक दाई देखी। अरे ललका, ए ललका, सुनती हऊ? कहाँ हऊ हो? तनी हियाँ आवा, एक ठो काम रहे बहुत जरूरी, हियाँ आवा। अरे का हवे बड़की जीजी, का बलावत ही? कौन जरूरी काम लाग गए तुहे हमसे? अब बड़की जीजी खाना बनावत रहे, चूल्हा छोड़ के आए ने, तू से बात करे। बताओ जल्दी जाई ने, हमार रोटिया जरी जाई। आ जा ललका जरे जाए, तुहे तो रोटी के परा है, अही हमार पायल हेराई के 5000 का, आ तहार रोटी ये नहीं, और रोटी एक्के ठो जरी, हमार 5000 का पायल हेराई के, बताओ हमें कितना टेंशन है। तू से पूछी कहती हम बुलाए ने, तो तुहे इतना जल्दी परा है। आ जा, जा अपन रोटिया बनाई लिया, नहीं बाद में कहबू कि बड़की जीजी हमार रोटी जराई दी है, हम ना जराइबे, जाओ। अच्छा बड़की जीजी, 1 मिनट रुको, 1 मिनट, हम जाई तो रोटिया उल्ट के आ तुरंत आवत है, हाँ? ओकरे बाद तू से बात करी थे, तो जवन कहे खो जवन कह दियो। अब बताओ लाल, एन्ने बलाइन अपन दुख बांटे खेती, तो इनके रोटिये जरा जात है, रोटिये जरा जात है। जा देखो अपन रोटी, जा, जा ना तो रोटिया जरत बा, बरी जाई। हमारे दुख इनके ना देखात बा कि हमारे पायल हेराई गया है, 5000 के पायल हेराई गया, कौनो छोट बात है भैया लोग, बताओ ई इतना बड़ी बात है, कौनो छोट बात है? 5000 के कम नाई, 100-50 रुपए के नाई हेरान है, आ इन्ने अपने रोटी के परा है। अब भतार काटिन लोग ऐसे हुआ थी, केहू केहू से नाई मतलब रखती, सब स्वार्थी हुआ थी। अब भाई आपन काम हुआ तो कहती, "आओ बड़की जीजी बैठो, 1 घंटा बतुआओ," तब सतियार हम रहता, हमरे दाई ऐसा नाई सतियार है। अरे हमार बड़की जीजी हो, अरे हमार बड़की जीजी, अब हम का करी? अरे हमार बड़की जीजी, अब हम का करी? हम लुटि गए, बर्बाद हो गए बड़की जीजी, अब हम का करी बड़की जीजी? आय, अबहीं तो हमसे कहे जाए हम रोटिया उल्टी आई। आ पहुँच के रोटिया उल्ट के आवती तो का है इतना फूट फूट के रोवत है? हाय, का होइगा? बताओ, बताओ, जल्दी बताओ, का होइगा? हमार दुख तो दुख है रहा, तू तो और लेके आए अपन दुख फाट पे दियो। बताइए का भाई? अरे हमार बड़की जीजी, उ है तो हम तुझसे कहा चाहित है कि हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन। अरे रोटिया वही त ऊम जरि के सुलुगि के राखी होइ गए। यह कही त तू समझ नाहीं पावत हू। अतने जल्दी और का होइ जाई? अब हम सबका काव दियबइ खाई के बड़की जीजी? चुप रे भतार काटी, झूठे रोवत ही। आई कौनो रोवे वाली बात हुए भला बे? जा, तू तो हमें डरवाई दी एकदम से भला बे। अब है एक रोटी तोरे घर पर खाई लेते, बताओ ही। एक रोटी जरी के तो का होई गए?